कैसे रही? के बाबू? अरे ओके महतरिया। हम बताई बाबू, ओके महतरिया रहिस, जैसे न अपने बुआ हाँ, वैसे रहिस। कहो तेरी काट भाई। हाँ मजनू भाई। यार तोहार सदिया जौन तय भय रही, ओमा कुछ पता ना लाग। सदिया यार हमार सेट होइ गई रही, 10,000 का अंगूठी लगी रहे, साड़ी लगी रहे, सूट सलवार लगी रहे, लेकिन बाद में नकार दिन। अरे यार सलवार नहीं लइ आवा जात यार, सलवार एक कपड़ा लइ आवा जात। हाँ तो वह कपड़ो है यार। काहे बिना नहकार देहा? यार ऐसे एक दिन रात में फोन करिस ही। हाँ। बतलात रहे, हम कहे, पागल है का तू? झूठ बोलता, अनियारे में फोन करे रहिस यार। वह अनियारे में। तू तो रात बतावत हा। तो एक है भाई यार। रात 12 बजे कहा जात है? अच्छा, तू जानता फोन के रही? हाँ। हम कहे, "तै केहू से प्यार करत है?" तब? कहिस ना है, बस यही बात हमरे गुस्सा लागे यार, नकार दीन हम। अरे यार, तू एकदम पगला है यार का? तोहका इतना संस्कारी लड़की मिलत रही यार, काहे नकार द्या? कबे जब वो और केहू ना हो पाइस ही, हमार कैसे होइए? एकदम पगला है यार तू। तोहार का हाल या हो, तोहार सदिया ना भाई? हमार पूछा जिन भाई, का बताए, हमरे लगे दू दू समस्या फाट परी है यार। कौन समस्या है यार? आज हम यार सोवत रहे हैं। हाँ। कहा थी यार, सुबेरे के सपन एकदम हकीकत होत है। कौन देखे सपन? देखे यार भाई से, मतलब रेलवे लाइन के आरे हम घूमत है यार। हाँ। हमका लागत है हमार सरकारी जॉब लागे। सरकारी जॉब ना है। हाँ। हमका लागत तू डिब्बा बटोरे वाला काम करबे, कबाड़ी वाला। पागल है का फिर? और का? ना, तेरे डिब्बा बटोरी इनका बतावा हो। और दूसर की बतिया कौन है? दूसर की बतिया यह है यार, हमका यार एक ही लेटर मिला, हमका धमकी मिलत है यार। का लिखा रहन ओमा? ओमा यार यह लिखा है, अगर तू हमरे मेहरारू से बात करब ना छोड़े, हाँ। तोहार जान ला हाथ गोड़, मतलब हर चीज मुंडा सुंडा के छोड़ देब तोका हम। हाँ तो यार सही तो रहने यार, छोड़ दे यार, सही कहत है उ। अबे यार सही कहत है, लेकिन ये हमरे ना समझ में आवत है। हाँ। होमा यार, वो अपने नमवा ना लिखे यार, यार हम कौने वाले के छोड़ी यार। कब एकरे मतलब तोहरे कौठ ही है? हाँ, हाँ यार, कौठ ही है, हाँ। लेकिन ई बात बाबू जिन बताए ना, तोका तोड़ब हम। चला ठीक है, लेकिन भौजी से बताए सकी थी। मजाक ना करते भाई, पेड़वा मारा फाड़ ये गिर जाबे, खा ले तू। तो तू कहाँ बैठा है? हम वो इतना मारब, ठीक है, लेकिन बताए ना। चला ठीक है। हमरे सूती ये टेरी कटवा पता नहीं कहाँ ये चला जात हन। काम दुनिया भरे घरे पड़ा है, लेकिन कतो इन दिखात नहीं न। हाँ? हे, हे भैया, हे। हाँ, चाचा। हमरे सूती टेरी काट कतो दिखाने हैं। हाँ, देखान तिवारी कटहरो तो बैठत बाटे नहीं। खेतवा मा? हाँ। हाँ। एक जने और रहा वहीं में। के? मजनू। हे उ करीबा? हाँ। उहे बहुत सबसे रद्दी उहे बा। वहीं बैठा। क्या हम देखत है इनका हम। भाई करे यार, आओ चला जाए घरे, नहीं तो बाबू हेरत होइहैं। अरे यार, घरे हेरत होइहैं, वहीं घरे चलब यार, वो दुनिया काम करावे लगी है यार, तू ऐसे बता दे, कितना मस्त यहाँ हवा बहत है। बता, बता, मान ले यहीं बैठे कटहर उटहर पाक के खावा जाए। बैठे रहा फिर। अच्छा मजनू भाई, एक बात तोसे पूछे, बतइबे सही सही? हाँ सूती भाई, पूछा यार। झूठ जिन बोले। हाँ यार, सही बताओ। अच्छा, जैसे तू अपने मेहरारू से यार, मतलब, कौनो बात विवाद झगड़ा ना होत बा दुइने के? होत है ना यार। होत है? और का? मतलब, कौने तरह के विवाद होत है? कुछ नहीं, यह चिमटा बेलना से मार होत है, और का? हाँ। और का? तुहिन मारा जात होबे? अरे यार, अब क्यों यार, उतना दूर से घर दुआर आपे छोड़ के हमरे हियाँ आया है, तो ओके कुछ इज्जत पानी करे के चाही ना। जब मार खात है। तब और का? हमरे अंदर ई क्वालिटी ना है ना, लेकिन। 10 दिन से भौजी से बोल चाल बंद है, बताओ तो हमरे अंदर उ क्वालिटी ना आया है। कहो। अरे यार, ये का जाने, हम जानित है। हाँ तो बतावा फिर, काहे बिना ना आया है बोल चाल? झगड़ा भा है। अरे तो यार, झगड़ा मारपीट एक्का है यार, काहे बिना झगड़वा भा है? अरे यार, का बताई यार, अब झगड़ा काहे बिना भा है, पता है? लाए रहे सूरन। हाँ। हम कहे, "एका बढ़िया का होती यार, सब्जी बने डाबा।" और हाँ, तो हम कहे अगर मटर होत तो बढ़िया बन जात यार। अच्छा। तो यार मटर बहुत दूर दुकान है, लाए ना गए, तो हम कहे काम करे चना भेज ले। तब? सुबेरे यार फिर ढेर लफड़ा होइ ला का होते, फिर मूड खराब होइ गया, कहीं का होते मटर लावे ना गया। हाँ। हम कहे लावे ना गया, चना करे भेव, कहे भेव ना फिर। तब फिर? तब फिर का बा, फिर ये बात बढ़ गया का होते, मूड खराब बा, जौन सूरन लेके आ रहे, ओका भी झिल्ली में भर लीन हम। तो का करे, लइया बनाया का? बनाए ना, लइया के अंते धइ दिन चुराई के। यार भाई का मेरे एक बात ना समझ में आवत है। हाँ। भौजी से यार झगड़ा भए एक हफ्ता होइ गया, 10 दिन होइ गया। हाँ, हाँ। तू यार घर में तो हिलत है, लेकिन कहाँ पहुँड़त है फिर? ससुर नाती कौनो जरूरी है पूछबी? नहीं, बात में दम रहा, हम कहीं पूछ ली। अरे यार, कहाँ पहुँड़ी तोका पता है? कहाँ? हम वही निचवा यार कथरी बिछाई ली थे। बेडा क निचवा? हाँ। देखे भाई, बरसात बा, बहुत कीरो फटिंगे निकलत हैं। का करी, रात चुहिए यार, का होते सारे ही नहाने चबात हम आए। ठीक तो आए, काटे कि न होए? चला जाए दा ई सब बात यार, मेहरारू वाला। ई बताओ, अच्छा। हाँ। अच्छा, तोहार सड़ुआइन तोका मयात हो? बहुत मयात है यार। अच्छा, फोन उन करत होए? हाँ, बराबर। अच्छा, का का बतलात है? तोका यार एसी का मतलब है? एसी ना, हमका कूलर से मतलब है, लेकिन बतावा। अरे हाल चाल लइ लीन जात बस, और का? बस ये हाल चाल लेत है? हाँ। अब तोहार सड़ुआइन नहीं फोन करत? ओकरे फोने न त का फोन करे, बतावा त। हाँ, तो दई दे यार। कबो कभार दूसरे से करत है, तो वह हमसे तुरंत जैसे फोन करे, कहे, "जीजा, हाँ, दीदी कहाँ है?" दीदी फोन दे दी, दीदी बतलात ही, हमसे बतलावे ना करते यार। सही है, जानत होए ना कि तोहार कैसे है आदत। आदत का यार, बता दा, सड़ुआइन के अबे यार, बता दा, 1000 शॉपिंग कराए यार। आज कौनो नए नोखे नहीं कराए दे यार तू शॉपिंग। चला छोड़ा सब बात यार। कहो तोहरे सड़ुआइनी के फोन ना आवत? कबे जब तोका हम बताए हम रंडुआ है, हमार सारे कहाँ से कौन सड़ुआइन होइहैं? उहे जले पे नमक छिड़कत है तै। कौन जले पे नमक यार छिड़कत ही? बोल ले नीक सड़ुआइन पाए है। का बा बे? हैं? का बा, एस करत है? बाबू घरे होइहैं, अपन बैठा खटिया तोड़त हऊ का बा? हाँ, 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 बाटेन। बाबू घरे यहाँ खटिया तोड़त हैं। उतर पहले तो। उतर नीचे। ना उतरब, तू मरबे। मारब त हइये। और इतना काम पड़ा है, कोयर बाले के रहा, गोरू छोड़े के रहा, हौदम पानी डावे के रहा, लेकिन तोहरे सबे ख्याल ना है ना। तो बाबू इतना काम है, देखी वैकेंसी निकाल देना। वैकेंसी इहे हम तोड़ के ना। ओका जिन तोड़े बाबू, नहीं तो हम तिवारी से बताए देब डार तोड़े है। तो बाबू ये लठिया का करे ले यार, संगड़ारा का खेत में? आवो फिर, उतर नीचे, उतर कहूँ नीचे। बाबू मारे जिन, उतरत ही। हाँ उतर, उतर जल्दी नीचे, उतर नीचे। पता है तोका कौनो काम ना है ना, ननकुट्टे के वंश, तोका कौनो काम ना है ना। ठीक से बोले, बता देत ही। चला जाए ननकुट्टे के वंश, ना है भाई, उठाओ ये लठिया तो मारत मारत ना। आ तू दू जने एक साथे बहेल्ला होत है का जान जा। बाबू। हाँ। बहेल्ला ना होत ही। तो का होत है? जैसन तू रहे वैसन हमहू होत ही। अच्छा, हमरी के ना होत है। बाबू उतार ले। उतर जाए नहीं तो भाई, उतर नीचे। तोन्हन हियाँ का करता हा? कुछ ना बाबू, ये मालिक बारे में सोचत रहे। मालिक के? अरे बाबू, पैसा के बारे में जाना, मतलब कहाँ से कमाए हम सब रातों रात और अमीर का? हो गए। मतलब कि हम सब पैसा के बारे में सोचत रहे ताकि तू खतम हो जा। बाबू ना खतम हो जाए, टेंशन। हाँ, टेंशन तो खतम हो जा। अच्छा, का भा कतो जुगाड़ लाग? जुगाड़ का लाग बाबू, सोचे तो ही। हाँ। हाँ, बताई। बोला। जवन माई भैंसिया लाए अपने नैहरवा से, हाँ। ओका गहकी बोला बेच दीन। मारब ना एक तमाचा ना, जौन चीज मिली है, दूध माठा न खाबे, घिउ न खाबे। हाँ, हम जानता ही ससुरारी क धन ना तू बेचे ना चाहता है। चल के पहले हुआँ काम करा तू सबे, तू खूब खूब बहबिंदई करता है। अब हम यह गोदी तोड़, गोदी तोड़। तिवारी वापस बता दे। क्या बता दे तिवारी से? हाँ, तो चलते ही घरे ना, बाबू, चलो। हमका जनते ना बे। हम खूब जानी थ, हमरे लड़के का देला, हम ही न जानब। जानत हन बाबू यार। बहुत चला हा। चला, चला। तू ही एक साथ है, खूब तोकत हम, अबे बियाह शादी ना भा इनके तो हो गया है। अच्छा बाबू, मतलब देखा, हम जवान हुई के नीक लागी थे। अब चला, चला, अबहीं नीक लगबे खूब, कमा धमा त नीक त लगबे करबे, लेकिन केहू एक पैसा का हम अटक के मरी अकेले। चला, चला घरे भाग, चला पहिले बताई हम। बाबू अटक के मरत हैं? कहाँ अटकत है? बोला जिन भाई, बकता ही बहुत करत था, एका ना समझौते। अरे वो कमात हैं अटक के। अच्छा, अटक के कमात हैं। चला, हम तो अटक के कमाए हो ढेर की। चला। ढेर अटके हुए, चला। चला, अच्छा, घरे भाग, चला, चला। चाचा, तनी रुका। का हो? कहाँ गए तो टेरी काट सुरती? सूती, सुरती ना है, होश से बोला। कल कतौ गए रहन का? हाँ, गए रहन बाजार, काहे का? तबे काल की लड़की छेड़ दे हैं रास्ता में। बक, फालतू बदतमीजी करते हैं। ये सब कैसे हमार लड़की इस तरह है ये ना, ना? नहीं आवे तो पूछ ले। चल ठीक है, अइहैं तो हम पूछब। हाँ, पूछ ले। बात करता हा। ये हाँ, ये। काम खतम है, हम कुछ करब बोलब ना। ए, पहले बात सुन। हाँ। काल जौन आटे बाजार गए रहत, कहाँ लड़की छेड़े रहे तू सबे? हम ना, ये छेड़े। कहो। बाबू, बेटवा जवान होइ गया है, बाप के बहरे से पता चले। का लड़की एक साथ हो, कोई मायू रही का? हाँ बाबू, रही तो तू बाबू, लेकिन यार अपने जुगाड़ में रहत है। बक! ये तरह थोड़ी जुगाड़ का हम बात करता ही, मतलब ओकर साथे के रहा, तो ई सब फालतू काम का जरूरत की है करे के तोका? फालतू काम है बाबू ई। अच्छा, इहे करबे, इहे कुल अब हमका अब ओरहन देबो बेचारुम से। नीक रही, नीक। के नीक रहा? दोनों। फालतू तै जिन बोले, तै जिन बोले फालतू। इहे चक्का बाबू चलाए देब ना, इसे चला के लपेट उठ गया। अरे हाँ, लपेट जाऊ भी है सबका करे के कोयर वाला चला। बाला तय क्या? ए, तै का लेता है? कुछ ना। ये भाग यहाँ से। चुगली करे कह दिया। जल्दी लगाओ यार, फटाफट बाल ले। ए, कैसे रही? के बाबू? ए, ओके महतरिया। हम बताई बाबू, ओके महतरिया रही से जैसे न अपने बुआ हाँ, वैसे रही से। बक, फालतू बात करते, बिना मतलब का। बाले का पहले। चेहरा बतावत है तो हम चेहरा ओहरा तू हमको जिन बताओ, हरदम लंठाई करते, हरदम लंठाई करते। यही से कहेले, तू कहेले कि उल्टा सीधा बोले ला, मूड ना खराब कर, कोई लगाओ। चला बाला। चलो। बाल के ओकर मिलाए के भूसा दे दे, हाँ, गोरू परा हाँ सबेरे से, समझा?